भैया और बहिनी हन का राजू पांडे बहलियापुर की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से एक नई कविता के साथ आप सबके स्वागत करत ही। ई आज के कविता अवधी भाषा मा गजल जैसा है, एक नया प्रयोग है। आप सबका ई प्रयोग कैसा लागे, एका हमका कमेंट कइके बतइहैं। तो सीधे आवा जाए अपनी गजल पे। कुछ जीत कही या हार कही, कुछ जीत कही या हार कही या दिल के सारा प्यार कही। कुछ जीत कही या हार कही या दिल के सारा प्यार कही, कुछ अपनों के जज्बात कही या सपनों के सौगात कही। कुछ अपनों के जज्बात कही या सपनों के सौगात कही, हम खिलता सूरज आज कही या चेहरा चांद गुलाब कही। हम खिलता सूरज आज कही या चेहरा चांद गुलाब कही। उ डूबत सूरज का देखी, उ डूबत सूरज का देखी या उगते फूलन के सांस कही। उ पल मा बीतत साल कही, उ पल मा बीतत साल कही या सदियों लंबी रात कही। हम तुहका अपने पास कही, हम तुहका अपने पास कही या दूरी के एहसास कही। हम अंधरे के दिन मा झांकी, हम अंधरे के दिन मा झांकी या आँखिन के हम रात कही। मीरा के पायल का सुन ली, मीरा के पायल का सुन ली या कान्हा के मुस्कान कही। बचपन मा लरिकन संग खेली, बचपन मा लरिकन संग खेली या जीवन के ढलती शाम कही। सागर हेस गहरा होय जोन, सागर हेस गहरा होय जोन या अंबर के विस्तार कही। उ पहली पहली प्यास कही, उ पहली पहली प्यास कही या निश्छल पहिला प्यार कही। सावन के बारिश मा भीजी, सावन के बारिश मा भीजी या आँखिन के बरसात कही। गीता के अर्जुन होई जाई, हम गीता के अर्जुन होई जाई या लंका रावण राम कही। हम हिंदू मुस्लिम होई जाई, हम हिंदू मुस्लिम होई जाई या बेबस सा इंसान कही। एक्कै मजहब का जी ली हम, एक्कै मजहब का जी ली हम या मजहब के आँखें चार कही। कुछ जीत कही या हार कही या दिल के सारा प्यार कही। कुछ जीत कही या हार कही या दिल के सारा प्यार कही। तो भैया, आप सबका अगर ई पसंद आई है तो लाइक जरूर करिहें, एका शेयर कइके अपने हर एक चाहे वाले का, जाने वाले का, हर अवधी प्रेमी का देश परदेश तक एका पहुँचावें, जौने से कि अवधी भाषा के मिठास ऐसे पहुँचत रहे, हर एक के कान मा शहद घोलत रहे। और ओकरे बाद सब अगर हमार चैनल सब्सक्राइब नहीं किहे हैं तो ओका सब्सक्राइब अब से कइ लीत जा। अबे कुछ बिगड़ा नहीं बाटे, जौन लाल लाल मा सब्सक्राइब या फिर हिंदी मा स्वीकार करें लिखा बा, वही का छुई ले का है बस। हमरे नौना के बगलिया अवधी हमार शान राजू पांडे के बगल मा जौन लिखा है, वही का छुई के सब्सक्राइब कइ लिया। यही इतनी बात के साथ जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।